बना हो? 100 रुपया भा भैया, एक मोमोज है, तीन चाय। क्या बना है? लो। ई काहे के हो? अरे 10 रुपया दे दिया हमका, नहीं जानता प्रधान है मैं। अरे प्रधान जी। हाँ। अरे नमस्कार। नमस्कार। ओ प्रधान जी। अरे घंटा घर गए रहन तारे। अच्छा। तू यार कैसे बटाई गयो? अरे हमहूँ इधर निकले, हमहूँ जाते हैं, उधर आवे वाली है। तो वही तो निकले रहन कि जाई सब। थोड़े लोग के बारे में सोच ले, कंजूसी इतना ना करो। ओ भैया, कंजूसी तो लोग से काहे करबे मैं? ये कौन बात कही दी मैं? कम से कम चाय कभी एक को पूछ लिया करो। ई बात है, काहे पर यहाँ तो रेस्टोरेंट में चलो, बढ़िया चाय पिया दी तुमका। चलो ठीक है, चलो। हाँ चलो, बहुत नंबर एक के चाय है, बनावत है। ठीक है। भैया बस अब यही चाही तो उम्मीद लगा है। चलो आज इतने दिन के बाद। हाँ ना, कोई मामूली बात थोड़ी है, का पूरा रेस्टोरेंट लेंगे। अरे तुम टेंशन न लो छुटकू। शर्म लगा थी मैं का। अरे प्रधान के साथ तो शर्मा बिल्कुल ना। और जौन द्वार जो चाहिए तो खाए। यादव ढाबा रेस्टोरेंट है। चलो। ये बड़ा मशहूर है। अच्छा। प्रधान तो जो ना ये, ठीक है? हाँ। और जौन के हो तौन खवाइबे तुम। चलो ठीक है। प्रधान जी। हाँ भैया। चले? हाँ। आज कितना वीआईपी बना है, देखो कितना नीक लागत है। बहुत अच्छा लागत है। इधर आओ ना, बोलो। यहाँ देखो, यहाँ देखो ना, तो बहुत आ रही था, काहे तू परेशान है? चाय साथे आए हो। हाँ, चलो। अब तुमका पियाई, चाय पियाई में काहे परेशान हो? अच्छा। तो निकलो, दरवाजा खोलो, घबराए ना तुम तनको। चलो, ये तो और वीआईपी है, बहुत मस्त रूम है। यहाँ देखो, मेनू कार्डो रखा है, इमा चटनियो रखा है। अच्छा। और इमा वो रखा जात है, इमा टिश्यू पेपर रखा जात है, पेपर रखा जात है, मुंह पोछा जात है, इमा देखो सब चाट वाट रखे, चटनी रखे हैं। बस जौन तुहार मन कहे तौन मंगाए खाए लो। आज तो प्रधान जी के साथ ही आया हो, कोई मामूली बात नहीं है। तो तुम परेशान ना हो। ये टिश्यू पेपर है, मुंह पर जो पान मुंह धोवा तो इससे पोंछ सकत हो। हम भैया रुमाल ना नहीं कर रहा कि नहीं जी, मैं घरे हम। अरे भाई लोग, कोई दिक्कत नहीं है, बैठो, चाहे चाय बोलिए। हाँ, क्या बोलियो? चाय वाय बोलिए तो मैं पी लियो। ठीक। वो तेरे से टार था, ये पसंद आवा कि नहीं आवा? ये बढ़िया एकदम। एकदम नीक लागत है। बस हम जाइत, हाँ, फिर हम जाइत। चुस्त प्रधान है। भैया। हाँ भैया, नमस्कार। अरे तुम ये कहाँ जा रहा था? अरे भैया, हम टहरे चले आए। हाँ, तो चाय वाय पियो कुछ? हाँ, पीबे काहे ना। भाई, पैसा वैसा है? पैसा तो नहीं है। टेंशन काहे लेते, प्रधान हमारे जिंदाबाद। जिंदाबाद। ठीक है, चलो। हाँ भैया। अरे, एक हमारे मित्र मिल गए, उनका पिवाई दियो। अरे कोनो बात नहीं, 15 आदमी हो, बोलाए ले। ले भाई। हाँ, बैठो। अरे भैया, चार चाय चाहिए। तो कते में भिजवा दे भैया। देखो वो। नहीं, परेशान ना हो, जौन खाए को तुम खाए लियो, लेकिन शर्माओ तुम नहीं। टेंशन काहे ले? चमचा है, हुआँ तो तुमको कोई टेंशन है? देखो भैया, टेंशन वाली बात ना, हमें कि अपने जगह कहीं जाते तो बड़ी मैं पूछो, बता अपने घर के वोट तुम पूरा देहो ना देहो प्रधान जी का? अरे प्रधान जी का ना देबे तो क्या देबे बताओ? अरे प्रधान जी अपने प्रधान जी हो, दूसरे थोड़े हुए। नहीं, वो हाँ, ये भैया बात अच्छा। जितना हो सके उतना हम तुम्हें सपोर्ट करे हो प्रधान जी, तुम टेंशन ना लियो। लैट्रिन चाहे जितना खाए जाओ, हमका लोग कोई टेंशन ना लियो। चाहे हमरो खाए जाए पूरा परिवार। अरे भैया। चाहे हमरो परिवार के खाए जाओ लैट्रिन, पूरे गांव की लैट्रिन खाए जाओ, लेकिन जीतना तुम ही को प्रधान बनाओ, क्योंकि तुम लैट्रिन बहुत खाते हो। अबे लैट्रिन को, कौन लैट्रिन करवाओ? हाँ जी, ये सब बात छोड़ो। हाँ। हमारे लोग की पूरा सपोर्ट रही है प्रधान बनावे। हाँ, विकास से प्रधान कमिटी से। अरे वाह। हाँ। अरे भैया, कहाँ बतवाते मैं भैया, हम तो रहते बच्चे के बारे में, भविष्य के बारे में तू ही सोचते हैं। प्रधान हुई, तो आ जाता, तू ही तो प्रधान बनावा जी, हाँ। तुम चाहे जे लैट्रिन खाए जाओ। सोचा है हाँ। कि जौन गाँव में नाली बना है, नाली खुदवाए, पानी भरवाए के। हाँ, बस, बस, और? और रोड खुदवाए के ऊपर पक्का घर बनवाए। अरे बाप रे बाप, कितना नीक प्रधान है, बताओ, हमरे सबके बारे में कितना सोचत है। बहुत हरामी प्रधान है। हाँ? इस हमका लगा तो खाली फेंकते हैं। फेंका तू छोड़ो, का कहा पक्का घर बना है, बतावत है, खुदाई के शमशान करवाई देबो। कहा तो जो रोड बना है, खंती खुदवाई देबो। ये प्रधान जी का इसे फेंके देवाए, इनका वोट वोट ना दे, खाली चाय पी लो, निकल। मोबाइल ला, फोन करी, और बुलाई ली, देखी। लो, फोन करो। हम दावत है, भंडारा हुई है। हाँ, जितने गांव के दोस्त हैं, सबका बुलाई ले। हेलो, अरे भैया ढकेले, अरे कहाँ ढकेला तो? अरे चले आओ यहाँ यादव रेस्टोरेंट पे, प्रधान जी आज बहुत बड़ा पार्टी देते हैं। कितना देर लगी हो? नर्मदा गिर गया गाँव वाले में। यार तो नहाए वहाए के तब आए हो, ठीक है? ला बिरजुआ पास फोन लगाई। अरे यादव होटल पे जल्दी आ, प्रधान जी बहुत बड़ा दावत दीन। कहाँ पे हो? अरे भूखा मर तुम्हें घर है? प्रधान तुम्हें घर दिन आपसी प्लान बनाई थे मैं। इनका चढ़ाई दो कि नीचे से, जौन 5 साल से जो करी ना, कि जब तक जाली मक्कारी करी ना, आपसी ने इधर दिखाई देते हैं। कहीं तो नहीं कि हाँ, गाँव वाले हमरे साथ में है, जब तक करी ना, हम सब देखा जात नहीं है। आवत हो, नहीं पियो। जाओ भैया, कहूँ का नहीं, मोबाइल आप जी के पास फोन करी यार। हाँ, हेलो। अरे फोन रखो, चाय मंगाई दे, चाय ठंडान जात है। तुम्हरा सपोर्टर बुलाई थे, काहे टेंशन लेते, बुलाई तो नहीं। अरे बुलाई लियो, चाय ठंडाइ जाते तो फिर कहाँ भी पियो? हाँ। के आई थे? हाँ भैया। हाँ, बैठो। आओ, का हाल? वाह, बढ़िया है। आओ, बताओ। ठीक है बैठो, भैया, चाय पियो। प्रधान जी कहाँ गए? प्रधान जी गए? प्रधान जी उदास लगा हूँ। कुछ चालाक है, जल्दी आज तक एक चाय नहीं पिया था, लेकिन आज मिल गया तो चाय करने लगे आई थे। जाओ फिर करते हो। अरे प्रधान जी। हाँ भैया, का बात? अरे समोसा मंगवाई दो। तो काउंटर उठा ले जाओ, तो काउंटर उठा ले गई। चलो काउंटर ऊपर उठा लाओ, जो हुआ का? चलो। अब वो तो प्रधान की बेइज्जती करवा के इज्जत ले आए। अपने बड़े प्रधान हो के अतरो न कराए, फिर तो का कराए? समझ लो खवाए तो का, ये समझ लो एक लेटरिन नहीं सही, एक लेटरिन। फिर भैया लेटरिन लोग का सपोर्ट में हो कि नहीं, ये पहले बताओ। हाँ, नहीं, नहीं। भैया हम सही बताए थे, कसम खुले आसमान की कह रहा हूँ। खाली मलिको बैठा नौकर बना है तो कहाँ से मलिको कहते बड़े पकड़ लेगा? के बारे में जानी तो बहुत कंजूस तुम हो। चलो। अरे फिर कंजूसी वाली बात नहीं है भैया, तू काहे परेशान हो जाता? कैसे गांव सपोर्टर हो? यहाँ मत सपोर्ट करियो प्रधान के। तो हम चला जाए, का किया जाए? जब वो अब चाय हो गया है, चला जाए। हाँ। चाय वाय पी लिया तो फिर बाहर पार्क वार्क कहाँ लीन जाए? देख लो, इतना बढ़िया रेस्टोरेंट है कि हम का देखो, किम्मल देखो, रेस्टोरेंट में कितना गजब लागत है। हाँ, हाँ, हाँ। तो हमारे हम आई थे, हाँ? हाँ, हमारी आई थे। तू अत्ते देर पैसा तो आएगा यार। प्रधान जी कहाँ गए? प्रधान जी, प्रधान जी के थोड़ा बात करना पड़ गया, कुछ फोन आवत है इमरजेंसी में, वही गए हैं। हम पेमेंट करवा नहीं पाया इनसे। जाओ। पानी और पेमेंट करो, चला गया। तो हम चली तब छावनी, पेट वेट हमरा एकदम नगाड़ा हो गया है। हाँ, तो अब हम चली तब है। प्रधान जी, हम जाइत। हाँ, जाओ, जाओ, आराम से जाओ। छावनी जाइत है ना। हाँ, छावनी जाओ। ख्याल रखियो, तुम्हें अब से प्रधान बनियो। हाँ, ख्याल रखें भैया, जाओ। बिल दे दीजिए कि कितने बिल आवा है। अरे भैया, बिल कितना बना हो? 100 रुपया भा भैया, एक मोमोज है, तीन चाय। लो। ठीक है के हो? अरे 10 रुपया दे दिया, हमका नहीं जानता प्रधान है मैं। प्रधान हुई अपने जगह खोया, चलो बर्तन मांजो। अरे भैया, ऐसा ना करो प्रधान के साथ। यही हो। देख भैया। हाँ, हाँ, भैया, एक बात बताओ, जिंदगी में काम करे, मतलब, प्लेट धोई देता हूँ, गाँव प्रधान ने बताओ, कुछ झूठा बर्तन मांज के कहा करी के चक्कर में बहुत बड़ी बेइज्जती भैया। कहा करी, मजबूरी के मांजे पर कहा। भैया, आप जा सकी थे? जाओ। हाँ भैया। आप बताइए, हम गाँव के रहन प्रधान, तो बिरजू भैया आए, कहीं दूरे वहाँ लेटरिन आवाज सब आवत है, और मने सब तू खाए के कंजूसी कही गए हो, आज तक एको चाय नहीं पियाए हो, तो हम कहें चलो भैया चाय वाय पियाए दी, और इनका लेके आन यादव ढाबा रेस्टोरेंट पर लेकर, और जौन में इनका तगड़ी चाय पर पियावा है कि दोस्त वहीं जाना था। मैं कि नहीं भैया बुला ले, पूरे गाँव का आदमी बुला लें। अब भैया जब भाई बिल दे गए ना, तो पता लगा हमरे जेब में 10 रुपया, मारे शर्म मारे, मारे इज्जत मारे, तब गेन बर्तन मांजे, तब जाके हमका छोड़ी से। और लागत है प्रधानी आपकी समाज चली जाई लागत है। बिरुआ चढ़ाए के नीचे से ऊपरे तक काट दे।